बप्पा कान खोल के सुन लियो, अब हमार मेहरारू 3-4 महीना घर का एक टहल नाई करे जाई। अब बेटवा पैदा होइ गे बाटे, अब हमहू ओकर बरही करब। अब वह धूमधाम से करब बप्पा, जैसे पूरे जवरवा में केउ नाई किहे होई, पूरे जवरवा के हम बोलाए के खियाइब। सब याद करिहैं कि गोगे अपने लड़िका के बरही किहिन रहा। तो यही से कहित है बप्पा, जितना पैसा हम बम्बई से कमाए के दिहे है, एक एक पैसा लाए के हमरे हाथे में दियो। अब मेहरारू खरती हमरे काजू, बादाम, किशमिश और घीव, जितना सेव संतरा होत है, सब लइके आए के रखो। अब गोगे हमरो बात तब सुन लियो, तोहार मेहरारू एक्को टहल नाई करी तो तू करबो। अब एक फूटी कौड़ी हम तुहें नाई दिए जाब। एक कान खोल के सुन लियो गोगे। अरे बप्पा, ऐसा कैसे नहीं दोगे पैसा? इतना इतना पैसा मने हम कमाए के दिया हूँ बम्बई से, अब नाई देबो तो हम बरही लड़िका कैसे करब, आय? ससुर मने 6 महीना बम्बई तू काव रहि आयो, जान परत बा कि हम्मे खरीद लेबो तू। अब बप्पा चुप रहतो, खसर खसर यही तुहूँ खाँसे हो। कहित चल के दवाई ले आओ, दवाई ले आओ, तब समझ में नाई आवत। कहत काढ़ा पियाए तो कढ़वा से ठिकाई जाई खसिया। खाँसा यही खसर खसर बैठ के। पैसा के व्यवस्था करो बप्पा, हम्मे बरही करे के है, हम कुछ नाई जानी। पूरे जवार में हम देखाइब कि गोगे बरही किहिन है लड़िका के अपने। कहाँ तो गोगे एक फूटी कौड़ी नाई दिए वाला है, कमाए के ले आओ तो बरही करो। मने 20 साल तक हम तुहें खवाए पियाए केतना बड़ा किहन, पालेन पोसेन, पढ़ाएन लिखाएन यही खरती ससुर कि मने तू हम 6 महीना बम्बई चला गयो तो हमसे रुपया मांगबो, आय? अरे भैया, ना, ना लड़ो दोनों जने हो। नोखे में जान परत बा ससुर, तुही एक ठो लड़िका पैदा किहे हो और केउ नाई किहे रहा। तू बिना पैदा भए आइ गयो, आसमनवा से गिरा रहो तू। इतना पैसा खर्च करे कौनो जरूरत नाई है गोगे। बप्पा, हमार दिमाग तनिको खराब ना किहो, नाई तो हम यही लगारे मेहरारू लड़िका लइके भाग जाब बम्बई और आइब भर नाई कहियो। दादा जय राम। जय राम भैया, जय राम। का हाल बाटे? ठीक है दादा। अरे ई संतराम भैया, का सुबेरे सुबेरे गोगे से उलझ गयो तू दादा? हाँ संतराम भैया, का होइ गए? अरे काका, अब का बताई, सुबेरे सुबेरे दिमाग खराब किहे है। जनते हो पतोहिया के बेटवा भा है, अब ई सार कहत बा कि हम बरही ठानब, बम्पर व्यवस्था करब, पूरे परजवार के खियाइब, 10-20 गाँव का हम न्योता दियब वहाँ। कहत बा मने अइसन बरही करब कि सब याद करिहें कि गोगे बरही किहिन रहा लड़िका के अपने। और उल्टा हमहीं से रुपया मांगत बा कि जौन बम्बई से कमाए के दिहन ओका लाए के एक पैसा हमें दियो। अब बताओ, इहो कौनो बात हो भला? 20 साल तक इन्हें ससुर का हम पालेन पोसेन, खवाएन पियाएन, इतना बड़ा किहन, वह लायक बनाएन कि बुढ़ौती में हमारे लाठी बनी है ये। अरे हम कहन कइ लो मने गाँव गिराव मने खियाए पियाए दियो, और जौन थोड़ बहुत होए सकत है कइ लो आराम से अपने घर में नात बात बोलाए लियो, लेकिन एक्को सुनही के नाई तैयार बाटे। कहो गोगे भैया, मने यस अपने दादा से लड़े के चाहिए, तू केतना उन्हें कमाए के दे दिहो भैया 6 महीना में कि रुपया उनसे मांगत हो? मने भैया गोगे, तू काव साबित करा चाहत हो आखिर में, और गाँव मनई नाई है? हाँ भैया, मने कि और केहू के लड़िका नाई पैदा भए के और बरही नाई ठानिस कि तुम मने बहुत बड़ा धनाढ्य होइ गा हो, यह देखावा चाहत हो। जैसे गोगे यस है, हमरे सबके बाती के बुरा ना मानो, तुहें हो सकत है बुरा लागत होए, लेकिन यह कुल चीजी में बहुत ज्यादा रुपया उपया नाई खर्च करे के चाही। रुपया कमाए जात हो बम्बई, जानत हो केतना मेहनत से कमात हो, पसीना चुई जात है तब जाए के रुपया मिलत है। एका कुल अच्छी तरीके से जानत हो, बतावे के तो बाय नाई। और तू आए के हियाँ ओका भूसक नाई से उड़ाए दियो, कहत हो 10-20 गाँव का खवाइब, का मतलब है उससे? तनिका हम बताओ कुछ, कौनो फायदा है उससे? हाँ भैया गोगे, वह रुपयवा आखिर में रखे रहो, बाद में आगे चल के लड़कवा के पढ़ाई लिखाई में खर्च कइ दिहो, कुछ अच्छे काम के लिए खर्च कइ दियो। खियाए सबका काउन तुहें तिंगानी तोड़ लेबो भैया। ई देखत हो मुहारे खपड़ैला घर तोहरे परा बा, एका तोहरे नाई देखात बा कि लाओ थोड़े के का कमरा बनवाए दी आगे, उठका बैठका होइ जाए, केहू आवे जाए। ई कुल नाई देखात बा, ते खवाए के परजवारी के तू देखइबो कि हम बहुत बड़ा धनाढ्य होई, नेता मंत्री होई। आखिर भैया, जैसे चर चुनाव जेका लड़ रहा था, तेऊ एक दाएं सोचत है कि चलो जवारे के मनइन के बुलाए ली कौनो बहाने से, लेकिन तुहें वह कुल नाई करे के है, तो इतना काहे उत्पात मचाए हो भैया? अरे ढंग से कइ लियो, बरही कइ लियो, सब करत है जैसे, नात बात बोलाइ लियो, गाँव गिराँव मनई बोलाइ लियो, खवाए पियाए दियो, कइ डारो, केउ मना नाई करत बा, लेकिन अब तू पिछवाड़े दिया बारत ह तो ई ठीक नाई है गोगे। यह बतिया काका हम कल्हिए से एका समझाइत है, लेकिन एकर एक बुद्धि में तनिकौ नाई समझ में आवत बाटे। बोलो भैया गोगे, कुछ बोलो, काहे चुपचाप खड़ा हो? अब का बोली काका, जैसन आप सब कहा वैसे कइ डारब, का करे के बाटे। एक चीजिया तो आपका समझ में आवत बा कि जौन झूठे खियाए पियाए से कहत हो कौनो मतलब नाई है, तो हमरहू दिमाग में कुछ बैठत बा, वह पैसवा रखे रहब तो आगे चल के कुछ और कामे आई जाई हमरे। बप्पा, हमसे गलती होइगे, माफ कइ दो हम्मे। अरे ठीक है गोगे भैया, हम कुछ कहित नाई है तुहें। जाओ सर सामान ले आओ बाजार से, लिस्ट बनाई लियो और गाँव में जनाई दीत बा हम। तो भैया आप सब जतना दर्शक देखत हइन, एक्कै चीज हम्मे कहे के है कि यह कुल चीजी में फालतू के रुपया उड़ाए से कौनो मतलब नाई है। रुपया बहुत मेहनत से आवत है और रुपया बचावे के चाही, बचाए के रखे के चाही। कब्बो हारे गारे कामे काम लाग जाए तो वहाँ खर्च करे के चाही। अब संतराम भैया, तनिका दादा खरती दवाई वाई ले आओ, खांसी आवत बा, देखित बा। अरे भैया चिरौजी भैया, कहिए से नाई कहित बा, चलो देखाए दी, दवाई ले आई, लेकिन कहत है काढ़ा पियाई दो, काढ़ा, कढ़वा से हमार खसिया ठिकाई जाई। कढ़वो पियत नाई ठिकात बा। चलित है, चलो दादा, चलो लेके आई दवाई पहले तोहार।